ज्यादा हो दिक्कत होत ना, उल्टी होत। हाँ, हाँ। पियाई के बंद कर दम हुना है। बिना मतलब वाली बात। बिट्टी के ना उनका बुढ़ऊ आवत हैं आज। हाँ। अरे यहीं आवत हैं। अब ये आटे देखा, अब कहाँ उनका बैठाओ उठाओ, कहाँ का करबा, जौन टाइम उनहु आपत करत हैं, ये जान ले आप। ए भौजी, भौजी हो, धार लेके आवा जल्दी। बैठा। कहाँ घूमत है? कहता हो ना, खेतों में करे। कहत ही, का भा कमवा भा? कुछ ना, भियान के फिर बोलाए यहाँ। इहे सब ना समझ में आवत, इनके सबके बात के कौनो उहे हम बात का, हम कहत रहा आया, कहे बीडीओ साहब बैठे ना ना। कब बैठी हैं, का ना बताएं? कहन भियान आवा, भियान मंगर आ। हम कहे चला ठीक है। कहत ही? का भाव? फोन वोन आ रहा है ना? कथा कहे? खाए पिए वाला भतवा। अरे यार, तोहरे भतवा भतवा लाग अरे गया। लाग ना है ना, उहो समझ में उकरे का, वही हुआ, ये बहाना ना तर बताए कि ये उकरत न हो। का जनी? करबा नहीं भाई फोन। नाही, हम कत कहन ना, कहत रहन परमे उरो करे क्या? तो उहे हम कहे कहिया ना रहा, हम ही देर के मारा नहीं पूछे, कल ही मन एक दांत तू फोन उन ना करा दुल्हन का? रिचार्ज खत्म है हमरे के। रहा दे उसे, रहा दे परा। अब करबो जिनके हा रिचार्ज। मतलब? जब तक न बोलाए लें खाए बिना? अरे यार, बिना मतलब का न बोला करा। कतौ से आ रहा तो तोहार उल्टे उहे तोरे खाइन खाए लाग गया है। भात बदल गया। कहे जल्दी आया तो कहत यहाँ भात खात ही करब। अरे ठीक है, का जाए आवे तो सब दिन है। का बा मम्मी? कुछ ना, वो जौन तोर पापा के तबीयत के खराब है। चिंता जिन करा, ठीक होइ जाइए पापा। का कुछ भा है का? तबीयत याटे सबके खराब होइ जात है, मौसम चेंज होइ गया है। अरे ठीक है, लेकिन अब हियाँ रहतन त तो अम्मी भैया के भेज देना, लिया आए हम, हियाँ हम सब तो वही। चलो ठीक है, भेज देवइये भैया तो। हियाँ लिया आए, तो तनी हवा पानी सब बदल जाए, ठीक आ जाइए जल्दी। ठीक है। रुका लगाए यही। जानती अम्मी, चिंता जिन करा, तू कल से खाते पियत ना हो। अरे तो का करी अब? पापा ठीक होइ जाइए, जुकाम बुखार तबीयत सबके खराब होती है। का हुआ? कुछ ना, जौन हो तोहरे पापा के तबीयत ये अरे खराब। काहे परेशान होती है? कहा तो अरे वही हम। परेशान अब हुआ, न तो दवाई दरमत। बाबू फोन करते हैं। हेलो। हेलो। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते भैया। का, अरे हम कहत रहे कि कुछ बतावत ना गया, हाँ, लखत रहे है, दिना उना धई के कहा बताऊ। बाबू, थोड़ा दिक्कत आई है, हमरे पापा का ना तबीयत ज्यादा खराब हो गया है, शहर में बाटेन ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो अब यही सब में थोड़ा दिमाग ना काम करे। एक काम कर ले, मम्मी से बतला ले, मम्मी बताइए। हाँ, दे। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते समधी। नमस्ते, नमस्ते। का हाल, कैसे का भा? कुछ ना, मालिक की तबीयत यह खराब, असल में अबहीं कुछ कह ना पाऊ। असल में उहे हम लखत रहे, हम कहे मान ले हम फोन ना कीन, हम कहे तू एक रोज देख लेते, हो सकत है दिन उन ना धरत होए। ठीक मारा तो कैसे का, मतलब का भा, ज्यादा तबीयत खराब है? हाँ, ये बुखार उखार, ये कमर उमर दर्द करत है। हाँ, हाँ, अब हुआँ अकेल है के हाँ, तो यही मारा दिमाग बहुत टेंशन में रहा, नहीं मारा हम कुछ फोन फान ना करे का तो। अच्छा, अच्छा। तो एक बार कुछ हम तोके बताउबो ना है भाई, हम कहे कि अब का बताई। चला ठीक है, ओकर बारे फिक्र जिन करा, ई सब होत जात रहे, मान ला आगे पीछे होई जाए, कौनो बात ना है ना, हम ओकर बारे हमका कौनो माख मलाल ना है ना। तो हम ई कहत रहे कि का तू मतलब चला आई तो ऐसे हम लिया जाए, का ढेर घर का बहुत मतलब अब अकेल दुल्हन का का करे, एक मारा रही है दू जनी ते रोटिये पनिये करी है, और वो जो ना ते अपन बहरवो कर लेबो करी है, यही पियरा सियरा ढेर भरदरान बा जानू। चलो ठीक है, कभी जाबू हम। अबहीं चलो ठीक है, लिया जाए, फिर बाद में हमको जरूरत है, हम लिया लाऊ। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात ना, देखा, तोहरे कुछ गाड़ मुसीबत पड़े, हमरे पड़े, ओके बात ना है ना, समझे? काहे भी ना कि हम बेटउन के पठाउब, जइहें लिया के अइहें, उनको जैसे मान लिया अकेले रहब। हाँ, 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 ठीक, ठीक है, ठीक है। हाँ, असल में देखा, यही बोलवा लिया, आ हियाँ रहे तो हियों बाटेन डॉक्टर सब दिखा दीन जाए, बताओ, नहीं तो बाटेन दुई जने यहाँ के पठाई देब, नहीं हम खुदे आए के उनका जो उनका सब नहीं, नहीं, ठीक है, अब जाए बेटा, नहीं बेटा, सोचे थे कि पठाई देब, यहीं बोलवाई करब। ठीक है, फिर आवत है। ठीक है, आओ। ठीक है, ठीक है। ले भाई, नमस्ते। जाए दे, फिर अब वहीं आवत हन तो विदाई कइ देत ही वैसे। हाँ, अब कह दे, का करबे कर, वो मतलब आ जाएंगे तोहरे बाबू से हम मंगवा लेब। पापा तबीयत खराब है, अब आ गया दिन तो जाई। अरे, अब उनके का बेटी, अबे चली जा, जब पापा आ जइहैं, हम चला खोज ले जाब, ठीक है? लिया लाओ, फिर रहू अपन। ठीक है, चला। जा, खाना वाना खा ले, परेशान ना हो, हम चला जाबे। मम्मी, चलो। अरे, भूख ना लाग हमरे, चलो। अरे, जा, कुछ भैया? ना है, हम खाए बेटी। का भा? का बताई, उन्हों के आफत आई गई है। आफत? उनके, तोहरे बुढ़ऊ के तबीयत खराब हो गई है। वो तो शहर में रहत है ना। हाँ, तो वहीं खराब गया है। तो? तो कहत हाँ कि उ तोरे सार जौन अटे ना, हाँ। वो जइहें। वो कहत यहाँ तोरे बूढ़ा कि उनका पठाऊ बेटौनू का, और भाई अब आगे पीछे जब होए तो हम उ करब, हम नहकारे ना आए ना। काहे से हमरे एक कठी बात हमका खियावे के तहिए है, बशर्ते जौन अटे, मतलब अबहीं ये मौके पे ना हो पाए, काहे से मालिक के तबीयत खराब ये है। एक मारा फिर हम जाते ही लिया आवे। जा लिया आवा, अब तबीयत खराब है भाई, अब देखा, सबके होत रहत है, एका ना कह सकत केहू का। अबहीं सीजन ही चलती है, तबीयत खराब हो। वो कहत है। जा, मगर पहिने यहाँ कपड़ा उपड़ा, चला जा, का बुता चला जाता तू ही। हम ना जाब, जा, चला जा, का हुआ? मतलब तू बिना दाल भात खाए ना जाबे? बात ये हो, का मुँह लगा के जाब? का मुँह लगा के जाबे? का भा है मुँह तोहार? अरे जा, चला जा, फिर समझा जाए बाद में। वाह, अबहीं कहीं उठत है न हो, मनई है का वहीं? देखत है? वही दारू पिए के नतीजा। आराम है हो? हाँ, आराम है, पहले लगे बाबू। टहरा घूमा तनी के, तनी घुसुरा हा। तई घूम टहल ले कर, सबेरे उठ के सबेरे तनी खेते बारी ओसिम जौन ते चला करा, एमू ओमू, तू तो परा रहत है एकदम जौन ते अबे जान पड़ता है एकदम मरीज बना है, मरीज अपना से सोचबे न जब तक कि हम ठीक ही तब तक ठीक ना होबे, एका बता देते हैं। का जनी कैसे दिने लागत है, का जनी शरीर ये होत गया, बस और कुछ भा ना है जान में। दिने अब वही खटिया पहुड़ा हाथ लागे ना यार। का तही? हाँ। इनके बुढ़ऊ के तबीयत खराब ही है, वह परदेस में तो है, भतवा खाए बरे, वह कहे रहन तब फोन कीन तो कहत यहाँ कि जौन अटे मालिक के हमरे तबीयत खराब ही है, हाँ। और भाई आगे पाछे भात खवा दे, लेकिन तो हम कहे फिर विदाई करा भाई, हमका ढेर झंझट है, हम कहे अकेल पतो हमारे थी है, का का ऊ करे, तो वह मतलब कहीं कि ठीक है, अब लिया जा। तो हमें कौन बात है बाबू? तो चल बे। हमका ना जाए के चाही, इनका जाए के चाही। भात ते खइया हम तो। अरे, फिर वह बात कहा तही भात अबे न खवई है। बीमार हाँ यार। अच्छा। उनके ससुर के तबीयत खराब ही है, परदेसवे में। तो हमन का वजह लिया है, वह कोनो दिक्कत ना है ना। लिया है वह, कोनो दिक्कत ना है, उनका जा। जो जाए को तो सुनते नो, दाल भात बिना खाए ना जइहें। कहा था, कौन मुँह दिखाऊ, कौन मुँह लगाऊ? हिम दे दे यार, जौन दे ले, क्या है कि बताओ। अरे, वो कहे तो वहाँ दे दे के यार। अरे, ठीक है, एकदम चला जाएगा फिर। एक काम करा। हाँ। ना जात हो तो बाबू तू ही चला जा, सबसे बढ़िया लिया आवा। हाँ, इनके गए हम जानत ही शर्मा, शर्मा अगर बनिए 1000-5100 रुपये तो इनके देइन के पड़े जान में। जाए दे, केहू बीमार आ वही जाए, चीज बात ये कहा तही। न दे, और चाहिए, का? रिश्तेदार हैं तो अपने यही वो नहू, समझ गया कि ना? तो जा लिया आवा, कौनो दिक्कत नहीं। जाते देखते दुल्हन का कहा थी घर में होई है। जा तू चला जा, जा कह दे जो ना तो बाबू बुलाए न, पूछ ले उनसे कुछ ला हो जाए के कोई से चला जाए। अबे पाक नहीं ढंग से। मतलब मुँह ना बंद रहे यार। तो का करी? कहा थी सब चनम विटामिन हो तो खाए के चाहिए तो खा जाए। का भात हो का? बाबू आई गया हाँ। तो का करी बाबू आई गए तो? वो कहत ही, वो ना खवाई है। का ना खवाई है? भतवा। तोहका और भतवा दलिया के चिंता लाग रहा था। हमरे वो बीमार है ना ससुर। ससुर बीमार है? हाँ, फोन करे रहन वही बाबू। तो फिर जा लिया है, हमें कथा बजे फिर छोड़त हाँ, भतवा दलिया न खीन है तो। बुलाएन तो कहूँ यहाँ दुआरवा। बाबू बुलाएन है? बैठा हाँ जा। चल देखी तो। तई चेतन तो हो जा, तई सबेरे उठ जावा करा, चुकंदर लाइ ले का सब तई जूस फूस पे जावा करा, मरीजुवन की ना परा रहबे उही खटिया पा, उही खटिया पा, एकदम अहदिन हो गया हा। का भा बाबू? का तई दुल्हन? हाँ। इनके बुढ़ऊ के तबीयत हुआं परदेसवा में बहुत खराब है। फोन कहे रहे हुए, हम कहे 2-3 दिन होइए, कहे रहे दिन धराए के बताओ कौन दिन आवे क्या है, हैं? तब? तो अबहीं फोन कीन तो इनके सरवा कहिस कि जौन त अम्मा से बतलाए ला बाबू, तो उन बतलाए कहीं हमरे मालिक की तबीयत खराब है, और अबहीं समधी हम कुछ कर न पाउब, जौन हो तो हम कहे भाई फिर विदा कइ जा, अब भाई हमरे तो अर्जेंट है काम, अब अकेले का का करिहें, तो कहीं ठीक है फिर अब लिया जा, और जौन होए हम आगे पीछे हम भुला ना है ना, आगे पीछे हम खिया पिया दे भाई। तो ठीक है बाबू, घरे हम कहू ना पावत है, बहुत काम नहीं, देखते हैं। हम जानत ही। तो ठीक है, हम फिर जात ही। जा, चला जा। जात ही, लिया चला आउब, का करे? और का, जा लिया चला। इनका कहत रहे तो कहत हाँ, जा, चला जा। ये कहाँ जाइए, तनी घाम में जाती और बुखार चढ़ लेत है। ये होइ गए सुकुवार। चुप रहते, कितना काम करत रहन है, सुकुवार हो चला ठीक है। अब कहत ही पहले आज नहीं तो कल हम निकाइन जाबे। इनका उहे चिरायता उरायता दुलहिन थोड़ के बने डावा, काढ़ा उहे पियावा तो एकदम सही होइ जाए बुखार। अरे बाबू, तितात है। तितात है, जब पीबे वही सही होए, दवाई के चक्कर में ऐसे जात रहा कोर्स से तोहार न पूरा होए। और ज्यादा हो दिक्कत होत ना, उल्टी होत, हाँ, पियाई के बंद कर दम हुना। बिना मतलब वाली बात का था भाई, अपने हो तो पता लागत। अच्छा, चला, चला, हंसी उड़ावत है। चल ठीक है, फिर हम जाते हैं। जा, जा जाते हैं फिर टेम्पो, हाँ। टेम्पो वेम्पो से लिया आओ। चला ठीक है। हाँ, हाँ, जा बाबू लिया आओ दोनों पे। चलो ठीक है। ठीक हो रहा है। जानता है? हाँ। चिरायता उरायता पिया, पपीता के पाती पिया, बकरी के दूध पिया, ई सब फायदा करे। दवाई हुआ बतावा त हम महंगी सस्ती से का मतलब है? एमा इहे सब फायदा करत। ये सब तो ऐसी ऐसी चीज बता देता, ऐसा लागत है कि देसी दवाई सब कुछ हटे, अंग्रेजी दवाई कुछ हइये न बाटे। बाबा, कहाँ घूमत हा? अरे, का करी भाई, चला गए वही में। का तई? खेतों में रहे का? हाँ। भाई, एक तेली ओली पूना रहन। हाँ, तबीयतिया अबे कुछ आराम ना भा है। हाँ, अब हम जाबे, हम जाई लिया लाई, का करब, हुआँ अकेले यहाँ हियाँ रहे, कब सेवा पानी हो जाए। वो का दी बाबा, हाँ। तो हुआँ से बिट्टी खेने उनके बुढ़ऊ आवत हैं आज। हाँ। अरे यहीं आवत हैं। अब ये आटे देखा, अब कहाँ उनका बैठाओ उठाओ, कहाँ का करबा, जौन टाइम उनहु आपत करत हैं, ये जान ले आप। अब भाई, अरे तो कुछ आवे, ना करब हम। आवे देना, दिक्कत का है? तो कहाँ बैठउबे उठउबे, पहले अभी बताओ, दिन तारीख धरे के चाही कि वैसे चलाइए? मतलब? अरे भाई, जब आवत हा, तो हमहू बताओ, हमहू कुछ लागे कि ना लागे, कोई के हम दौड़ब। अरे, विदाई उदाई 100-50 दे दीजिए, और का कहत हा तू? पगला ना का, तू 100-50 में ना हो पाए। तू बतिया पूरी समझउबे। तू सोचत हा भात खाया होता का? हाँ। अरे बाबा, तू हूँ वहा। अबे बताए, मम्मी बताई सब उनसे ना, तो कहेन ठीक है, हम समझत ही परेशानी, आवत से बबे, बिट्टी का से अबे लई जात हाँ, ठीक है, वही तरह। अच्छा। भात वाला सिस्टम नहीं न बे। हाँ, तो फिर का दवाई भाई? गजब सोच लेते हैं तू, इतना दूर ताई। नहीं, हम कहे कि ई में न हो कि जो अटे पड़ गए, आज कुछ कहत ना है बनते। अरे, सब समझत है ना। कहाँ गई मम्मी एक तो? खाना खा गए यहाँ, परेशान यहाँ, हम कहे परेशान, हम चला जाबे। ले लाओ। हाँ, सब बात ठीक आटे, लेकिन हम कहे नहीं तो हम चला आवत ना, चाकी पाट पर या उनके देखा था कैसे का हुआ है। अरे, एक तो बता दे ना, पूछे नहीं। तो कहें भाई, अब लिया ले जाते ही, जब जरूरत पड़े, अपन आई हैं तो पापा रे फिर लिया ले जाए। हम कहे, मम्मी कही, "ठीक है।" चला, ठीक है, ओकर कोनो खाना बात खाए कि ना है? हाँ, खाए रहे, तो मैंने जो ना टेम। भाई, गर्मी बहुत पड़े। आराम करा, हम थोड़ा जात रहे, वो दुकानी जात रहे हैं। अच्छा, जा। हाँ, काते उनका जा, कह जा, तनिका जा, तमाकू दे दिए तो। वो जौन बाटे रस्तों में? हाँ, हाँ। हाँ, वो हाल लेके ना चल पाते तमाकू उमाकू। अरे, वही छूट के चिनौटिए हो। बैठिन तो आराम करता है। काका जयराम। जयराम, जयराम। बैठा, बैठा, आओ। जयराम। और का हाल है? सब बढ़िया है, और? सब ठीक है, आओ नहीं भाई, एक तनी तबीयत खराब। हाँ, वो तो बताई ही, फोनवा केहे है। असल में हम लखत रहे, हम कहे रहे दिना उना धई के फोन करब। हाँ, हाँ। तो हम कहे हमहू अपन भाई बाजा साजा कइ ले तनी के, अब माँ हमहू चार जने के सहेजब। तो उ तो बैठा रहे, तो हम कहे का भवा, दुइ दिन होइ गए, तीन फोनो न केहन। तो वो फोनवा लगाए तो भैया बतलाने कहेन तबीयत खराब है, फिर कहेन मम्मी से बात करा, तो कहे लागी, हम कहे चिंता जिन करा। हाँ। और का कहत ही, कौनो बात ना, नहीं तो होत जात रहे। और उनके पहले सब ठीक ठाक हो भाई, देखा एक कहती तबीयत खराब है, ई सब ना नीक लागत। उहे बतिया है ना भाई, हम कहे कि वह हम कहे कि चला, कौनो के बात नहीं ना, उहे भैया कहे लागे तो तोर से हम कर गए, हम कहे कि भाई अब कैसे, हम कहे लागे नाही तो हम कहे, नाही जाने बताई ही। हाँ। हम कहे, उहे कहीं बेटौना के पठाउब जौन लिया आवे बरे, हम कहे हियाँ रहे सबसे बढ़िया रहे। भाई हियाँ आ जइहें, बाटेन दुइ जने पठाई देब, हमहू जौन टे ना उ करे है, जहाँ मन कहे लिया के जइहें, दवाई होए, सब ठीक होइ जइहें, हम कहे चिंता जिन करा, और का कहा थी जरूरत पड़े तो हम खुद आउब। तो हम ये कहे, हम कहे कि का है, आवत है, फिर दुल्हन का हम लिया आवत है। हाँ। जैसे परे मान ल्या तो का, आपन लिया जइहें, ई बात ना है ना। चला ठीक है, कौनो बात नहीं। दुल्हन हो, दुल्हन। अब यह पियरा सियरा भरदरान है, यह जान ल्या, मटर ही अबकी जौन टे बा। हाँ, ये जान ल्या, और कुछ काहे के ना, लेकिन ये है कि देखा, जब तक अनाज आए नहीं या दुआरे तो बहुत जाल अब मौसम देखता है, यहाँ बदरिया ना, कब चार बूंद कई दे, सब नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, ठीक का है। चिंता जिन करा, ठिकाए जिन है सब, परेशान ना हुआ ज्यादा, समझू? लाओ। अरे, चिंता वाली बात ही नहीं। अरे, बा चिंता, हम कहत ही हुआँ अकेल हाँ, बेटौना के पठाई देउ, जहाँ लिया के चला आवे, हियाँ दवाई होए, सब कुछ होए, सही होइ जइहें। लाओ, पानी वानी दे पिए का। पानी वानी ना, आज हम भूखा ही। आय? आज भूखा ही, कुछ खाई पीत ना कतो। अब सबेरे एक दाव कर ली, फिर संझे कहीं जौन टाइम खाई पीत है, जौन कुछ थोड़ बहुत फलाहार करी था, नहीं तो दिन भर कुछ नहीं। जा, दे दे, कह दे बिट्टी जौन तैयार होइ जाए। देखा, बहुत बेर जिन करा, हम ज्यादा बेर न रुकब, काहे से कि एक जने अब बीमार रहेन है। अब जाए के तनी तनी सोझियान हा, तो उनहु आलसी बन की ना परा रहत हैं उहीं। हम कहित, "भैया हो, तनी टहरा घूमा करा।" हाँ भाई, भाई, अब वो लइके बैठा रहबा तो कहाँ हो रहा कि चलबे वो चीज ना, कहीं संझा सबेरे घूम आवा करा खेते बारी तक, तो ओला रहिए, ओला रहिए, का कही हम? नहीं, देखा भाई, उम्र समय आए भाई, अगर सोई गए, शरीर खोई गए, तो फिर जान ला, फिर ना। बहुत दिक्कत होत है, उठत ना है फिर। बेकार होइ जिंगे। अब पहिले से उनका जौन टे पेट सेट निकल गया है बा, हम कही दौड़ा उड़ा करा भैया, लेकिन सुनबे नहीं करते। अरे वो तो अमौर अच्छे देखा थे, पहलवा जब बियाह करे तब तो एकदम ठीक रहे, फिट फाट, काज कैसे अचानक? नहीं, उनका ना, बड़काए बेटौना कहत ही। अच्छा, अच्छा, हाँ, उनका तो आए। वो तो फिट है यहाँ। हाँ, अच्छा, हाँ, हम जानी हम कहें इनका। वो फिट हाँ, बड़कवा बेटौना हमार तनी के आलसीपन है ओकरे अंदर। अच्छा, अच्छा। पियरा उगरा तैयार है। हाँ। का भैया? कब आया है? खुशी रहो। बैठे? हाँ, ठीक है। हाँ, हाँ, बढ़िया है। कतो गए रहे का? हाँ, दुकानिया पर रहे हैं। अच्छा, अच्छा। बाबा। हाँ। मिली ना है। काहे का? पता ना काहे ना मिली। अरे उनके ना, उन्हें ना आवत है, अरे उनके बाबू के लगा रहन हो, चल हम चाप ले लिए, बस हाँ, बा। ए, तमाकू पर सुरती पता ना कहाँ भुला गया। भुला गए होंगे, छोड़ दे होंगे, केहू खाए के मांगे होए। नहीं देन तो ऐसे कहें मांगे तो बनवत रहे ना, अब झट से उठे चला आए हुए, भैया कमरे नशा रहेगा, भैया के थोड़ा तबीयत आए ना। एक काम करा बेटवा, तू जा उनका अपने पापा के लिया आया भाई। हाँ, हम जाबे कल, कल हम निकल जाबे। हाँ, निकल जा, जा। आज चला जाए, लेकिन मेन का हियाँ रहिए, घरे के हवा पानी लागे, हियाँ जौन सेवा हो जाए, अकेल हुआँ बेचारू बनइहे, खइहे, का करिहे, ऐसी यही के मारा देश परदेश में अकेल जौन आटे, बहुत दिक्कत हो जाए, लेकिन आदमी का करे मजबूरी में, हैं? तई देखता, तैयार करा देता, ढेर बेर हो गया, हैं? बड़ी उमस है आज। हाँ, आज है, गमस है बहुत ज्यादा। हाँ। आज तो कहे। तैयार हो गए भैया? हाँ, तैयार हैं, तैयार का चल। बाबू, जैसे माला पापा आ जइहैं, बिट्टी के हम अगुवे लिया लगवाएं। ठीक है, कौनो बात ना है ना। देखा, जहाँ रिश्ता जुड़त, हुआँ प्रेम से हर चीज सम्मत से हो तो ज्यादा बढ़िया रहत है। हाँ। चला, ठीक है फिर। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला, पहुँचा, टेलीफोन में कह दिया भाई के पास। हाँ, हाँ, हाँ। चल। जा बिट्टी आए, जा फिर टेलीफोन कइ दो। जा। हम चला बिट्टी आए। हाँ, जा। चल। चलो, जब आ जाइए, जाए लिया ना। हाँ, ओकर बाद कल जो तैयारी कर ले निकल आए। तैयारी का, हम जो है का, तैयारी का हुआ झोला झंडा लइ गया, जाए के हलावे पापा का। हाँ, तो आ गया, का हुआ रहा के जन वह जो निकल गया और तनी चला जाई खेतों में देख ली। हाँ, और चिनौटी जा देखी तो। हम जाते टिकटो कंफर्म कर लेते हैं। हाँ, जा, जा। जाए दुल्हन तई वह चिनौटी भूल गया। जा ला जा। भला बतावा, इतनी देर होइ गई, का निका करे लागेन। ए भौजी, 2 घंटा होइ गए। फोन वोन कर रहेन कि ना बाबू? बाबू? हाँ। तोहार तो छावा पतात है। अरे पहुँचेन कि ना, एका बिना। अरे इतना तोरे रहाइस ना रहा तो चला गए होते, तू ही लिया आया हुआ, तब तो कहे हम जाबे न करब, भात खाबे। अब बाबू गा हाँ तो तोरे का तो का चाही, पहुँचन कि ना पहुँचा आदमी, तोहरा काम रिचार्ज ना है ना, हम 2-3 दावे तक करे होई। मेहरारू तोहार आने गा, हाँ, तू पूछा, जानता है? अरे तोहरो त कुछ ही। अरे हमार तो हइये ही, मुला तू ज्यादा रस्ता लखाता है। हम तो का 2 दिन अइहें करिहें, ओकरी बाद फिर नैहरे के तैयार होइ जइहें ना, लूगा लहंगा लइके। हमका कई दिन सुख देइहें? तू तो अपने में परेशान, यहाँ सुखे बिना। जा। रुक न जाए, आज ना आवे कहीं। का हो? हाँ। ए भौजी, भौजी हो, धार लइके आवा जल्दी। बैठा, लेकिन अबे ना बैठ। भौजी हो। अरे आवत यहाँ, काहे बिना इतना चिल्लात हा यार, तू समझ में ना आवत। इनके तो और नहीं रहा। चला, कम से कम इतना तो करे, हाँ। तो का करी, हम तो सब जाए के सबेरवे से लखात ही। नहवा दे अड़ोर के ऊपर। ले जा, उन्हें निमिया के पेड़वा में छोड़ दे। जा। जा तू, कैसे ले। लेट इतना होई गया? फोन कर ले। जा घरे। का भा? अरे कैसे लेट होई गया इतना? 2 घंटा होई गया, 2.5। काहे कतो जाए मनई बैठे, केहू के सुख दुख सुने कि जाते मान खड़े घोड़ा कह दे विदा करा हम जात ही? हैं? अरे उतना दूरो ना आया है। अरे दूर ना है ना, लेकिन हुआँ तोरे बुढ़ऊ की तबीयत खराब है, उहे ओकरे बारे में बतला रहे, मतलब बहुत सब परेशान हा। तो हम कहे कि मतलब तोरे सार का हम कहे, हम कहे बेटवा जा तू लिया आवा, हियाँ रहिए, देखभाल हुई जाए, अब आ जाए तो मान ले, तो फिर तू कहबे हम ना जाबे। अरे अब जैसे कहबे का, इतना ना होई गया है कि केहू के दुख तकलीफ है, देख हम उहे कहे, बाटेन दुई जने, जौन ते दर दवाई या सब कुछ करा धरा देइहैं, कायदे से जौन ते परेशान ना हुआ। तू कहीं कि जौन अटे जैसे आ वो जइहें, कौनो ऊ रहे तो बिट्टी के लिया आयो, हम कहे हाँ ठीक है, कौनो बात ना है ना, समझा? हाँ, अब हियाँ भौजी अकेल रहा थी, बहुत कमवा है ना, कमवा बहुत है अपने घरा। तो तू तफरी काटत रहा था, कमवा बहुत है, समझा? अब आज संझक न गया पियरा काटे ना, फिर जान ला अच्छा ना होए, एक बता देता है। रात में देखात कहाँ, अंजोरिया आवत सुबेरा। संझक में मतलब रात की ना रे, तो अब वहीं 4 और बजे चला जाया। ले, अपने कहा था शाम की। शाम की मैं दूसरी मीटिंग में, दूसरी टेम में। चला जा, चला जा। कनखी में कनखी बहुत फोरा थे। चला जा, औरो के वहाँ घर में। ठीक। हाँ, तो उनहू के लिया जाए ना, नहीं वो रोगीवन के ना पराए रही है, समझ गया कि नहीं? दो जने तीन रहा, जितना बोला बतला, उतना तो चलब, हमहू चलब, बतावत तो वही। तब फिर ठीक है, चला, हाँ, चला जाए, आइए। यही बिना दुबराने रहा तू, समझा?